हमरे घरे चला आवा करो, कोनो दिक्कत नाहीं है। तोहरे घरा ऐसे कहाँ चला आवा करी? बे, हमार अम्मा सको नाहीं करत ही, चला आओ। तुका कुछ बिलगाते ना, सुरसा डाइनी हो। हाँ। तू मिटाए तब छोड़बो पूरा घर। ठीक है? उससे ज्यादा चिल्लाओ ना। ए, कहाँ गई तो बच्चे नौटिया ले आओ तो हो। हेलो। ये बताओ। का? बिटिया कहाँ है? वही कहूँ। वही कहूँ? ये बताओ, अपना घूमत ही तो वका तो सुधार दे भाई कि अपने न्याय तो कह देबो। कहाँ हम घूमे था, कहाँ हमार बिटिया घूमत ही? कहाँ तोहार बिटिया घूमत ही? नाई समझ में आवत है ना तोहरे अबहीं। जुग जमाना बहुत खराब है। जमाना आज के डेट में बदल गया है, कोई नहीं बांध के रखत है। ठीक है, बदल गवा है तो सबके निहायत ना करो, ठीक है, देखी देखा। नहीं तो जब कहियो उल्टा सीधा कौनो काम होई तो भाई हमसे कहबो तो बुराई फैल जाए, जान लियो। का उल्टा सीधा होई, जैसे चिल्लान करत हो? अरे अपना घूमो चलाओ, ठीक है, तोहार उम्र होइ गवा है, लेकिन अबहीं उ सयान बिटिया ही, गाँव में है, ऐसे चाहे जहाँ घूमत ही, वके पता ही नहीं रहा था छुटवर के लड़कवन निहायत कि उ कहाँ है। अच्छा, चुप रहो, बांध के ना रख पाइब, ठीक है, जहाँ हमरे बिटिया के जियरा कही, जहाँ खेली कूदी। अब वो खेले लायक। तब का करी, बांध के रखी घरा में ही है। ठीक है, जहिया पछताबो तब पता चली, और हमसे कहूँ बताए तो हम बताए दी था कि सोटा से दिया हमरे बिटिया खुशी देख नहीं सकत, जैसे तोरे आँखी में गड़त है, हमेशा बोला करत है। अरे हाँ भाई, हमसे काहे ना देख जात। अब तो तोर काम है चिल्लाए के, चुपाई मार बैठा रहा करो एक कोने। ठीक है, बैठा तो हम रहबे करब, लेकिन बताए दी था कि जइहा अगर कुछ उल्टा सीधा काम भवा, जइहा फिर तोहरे लिए ठीक ना होई। नहीं रहे दो, तू हमें ना बताओ, ठीक है? हाँ, ठीक है। अपन काम करो, जाओ। जाओ, जाओ, जाओ। जब जिंदगी भर तू ना सुनी, तब वो तोहार बिटिया सुनी। ठीक है, जैसे अपना ही वैसे वो बनैबो। अरे राम। ए, इधर ही आओ। का हो पप्पा? बैठो। कहाँ रहे? कहाँ रहे? हाँ। नरदाहे के यहाँ सीरियल आवत रहा तो वहीं देखत रहे। काहे गए रहा? काहे गए रहे? हाँ। रोजे तो जाइत है। काहे रोजे जात हो भाई? का रखा है? अपने घर द्वार ना है? तो अपने ना है टीवी उवी तब का? घर में मोबाइल ना है? एक मोबाइल है, वही में लगा के महतारी बिटिया देखो। सभे ढेर कुल मनई रहत ही, तब नीक लागत है। अब ढेर मनई नीक लागत है, ज्यादा मूड हमार खराब ना करो। कुल मिला के बताए दी थे कि गाँव में यहाँ पलहा लगावे न जाओ। अब छोटे बच्चा ना है। अब्बे अम्मा से बताई दे कि बोलत हैं। अम्मा तोहरे तो तुका बढ़ाए ही, ठीक है? का बढ़ाए? मैंने कहूँ जाबे न करे, हरदम ही घर में बैठी रही। कहूँ ना जाओ। ना, हम ना बैठब। ना बैठबो? हाँ। तुका बैठक परी ना, हम हाथ गोड़ तोड़ दिया। ठीक है? गोहराई अम्मा का? अम्मा तो तोहार डॉन नहीं है। ए, देख अम्मा, ये बोलत हिन बप्पा, ये देख ले। बड़की अम्मा वाली बनी। हरदम बोला करत हैं। चिल्लाए लगे बिटिया पे? का चिल्लाए लाग, पूछत रहा कहाँ गई रहा, तो का जरूरी है कोई घरे द्वारे ना आवे जाए, दुकान उकान पे ना जाए, सखी सहेलियन के लगे ना बैठे उठाए, तोरे मुड़वा बैठे, चिल्लाए लागे तो जा बहनी, तू जा घर में। बोले लागत है अम्मा तुरंत आई। हाँ, जाओ, कहियो। जाओ, देखो, जब पिटर पिटर बोला ना, का दिन का। तू ही मिटाइबो, कहियो घर, तू ही मिटाइबो। बोला ना करो, हमार दिमाग खराब हो जाता, जैसे चिल्लाते। हाँ, तोहार दिमाग तो खराब हो जाबे करी भाई। तोरे डर के मारे कोई कहूँ आवे जाए ना। ना आओ जाओ, तुहू जाओ। दिन भर एक ठो टैक्सी बैठ लिया करो, जहाँ तक टैक्सी जाए, जाओ। हाँ, जाओ, जाओ, जाओ। जाओ, जाओ। घुमाओ। का भा? नाही। कहूँ होइहैं, घूमत टहरत होइहैं। अरे नाही, अइसन कुछु नाही है दादा, का कुल बक्कत हौ? तू बहुत जान पावत हो, बियाह शादी नाही होई, होई बियाह शादी, काहे ना होई, कोई बहिन बिटिया लिए भागे जात है। हे भाभी। ठीक है, रखो तो 2 मिनट। के हुआ? तहार भैया हुए। का कहत रही? तू कहाँ गयो रहा घूमे टहरे? गउँवा में यहाँ नरदाहे के सीरियल लाग रहा, वही देखा जात रहा, बहुत आदमी बैठा रहे। अब मेहरारून में यहाँ से अब फिर ही ना, तहार भैया ही कत्ती बोलत रहे। का बोलत रहे? कहूँ जाए वाए ना दिया करो फालतू, जुग जमाना बहुत खराब है। फालतू कहाँ जाई थे भाभी, देख ले, अब गउँवा में यहाँ तो नरदाहे घरा है, अब वही भीड़ लागत है, जैसे 20-25 आदमी इकट्ठा होत है, मेहरारून में यह सब होत ही, बिटिये होत ही, फिर लड़के होत हैं, हमार हित बंधु आवत हैं। वो तो भैया तोहार बतिया सही है, निकल कहूँ जावा आवा ना करो, ये पिक्चर उच्चर छोड़ देव देखब, ठीक है? तो मोबाइल ले दो अम्मा खरती, हमरे लगे मोबाइल ना है तो जाबे करब देखे। अरे ठीक है, मोबाइल तोहरे भैया से कह दिया बा, ले अइहैं, ठीक है? हाँ। हाँ, वह कहत हैं कि का बोला ऊँच नीच कौनो हरकत होइ जाई ना, तो उनका इज्जतिया, हमार इज्जतिया के मट्टी मिल जाई। अरे नाहीं भाभी, तू का हमरे ऊपर भरोसा नाहीं है? हमें विश्वास भरोसा है, निकल तब उल्टा पुल्टा उन्हें बोल दिहे हैं। हाँ, और घर के पूरा काम कइ लीथे तब जाइथे, ना जाए घुमहू तो नाहीं जाइथे। ठीक। अब मोबाइल होत एक ठो तो घरे देखा करी, कौन जरूरी है हमें पिक्चर देखे जाए के यहाँ? हाँ, बतिया तो हाँ सही है, निकल का करी, ये देख के ना उल्टा पुल्टा जौन हरकतिया होत है गउँवन में यहाँ। हम सबके घत ना आए हन भाभी, समझो बात के यहाँ, तो हमें मोबाइल लइ दियो, हम कहूँ जाबे ना करब। ठीक है, और का भैया, और चलो, भूख लागे, खाना निकारो। चलो, निकाली थे, खाना खाओ। पछोर भइयो का? पछोर का बहिनी। अब बताए होते तो हमहू ना पछुआई लेत। तू का करबो पछोर के बहिनी, अभी तहार खेले खाए के उमर है, अभी हम जिंदा बैठे हैं तब काहे टेंशन ले? बहुत महात नम्मा। तब का बहिनी? कहे तक कि बाजारे लेके चलो हमें। तब जाओ, टहर आओ। अकेले? तब का, जहाँ जियरा कहे, जहाँ घूमो टहरो, कौन रोक टोक है? तो पैसा लाओ, जाके ब्यूटी पार्लर। कितना पैसा चाहिए? 1000 रुपया। तो जाओ अपने पापा से मांग लो। हम ना जाबे दादा, वो तो मरिहैं लठिया लइके। जाओ तुम मांग के लइके। तब का? तो ठीक है, जाई तो हम मांग के लाई। हाँ, मांग के लइके हमें दियो। तुहें हर घड़ी वाला रास पकड़े रहत है, उठ के बैठो। का होइगा, तू का हरदम घुमास पकड़े रहत है, तब तो हम नाहीं कुछ कहित है। 1000 रुपया दियो हमें। का करबो रुपया? बिटिवा जाती बजारे। का लावे जाती बिटिवा बजारे? थ्रेडिंग बनवावे जाती, थ्रेडिंग। ई का होई? तू कुछ ना जान पाइबो, कुल चीजें तुम्हें बताओ जरूरी है का? तो ई थ्रेडिंग का हुआ? थ्रेडिंग सुतारम बोल तो बुढ़ऊ पौते ना हो तो। अरे अब पूछे चल दिया था। बतइबो तब तो जान पाए का हुआ थ्रेडिंग। तू ना जान पाओ तो उन्हें ठीक है, तू 1000 रुपया दे। ना तो बिना जाने कैसे पैसा दे दी भाई? हाय भौही छोलवावे जाए खाए। तो वो मान 1 रुपया लागत है कि हुआँ 1000 लागत है भाई? तो औरो कुल सर सामान ले आई। जाओ नरदाहे के ढाबली पे की 1 रुपया के ब्लेड ले आओ, छोल दो, जाओ। तुम्हें कबो जिंदगी में अकिल नहीं, टेढ़े बोलबो जब बोलबो जब। अरे भाई, छोलही तो है, तब ले आओ, मत छोल दियो। पैसा दियो कहाँ? पैसा ना है हमरे, हम 1 रुपया ना दे पाए। दियो, काहे ना दियो, दियो। फालतू दिमाग ना खराब करो हमरे, 1 रुपया ना। ई सब हमरे फालतू काम के लिए पैसा ना है। पैसा दे दियो हमरा। अबे दर धोतिया खोल दे। अगर बूढ़ा जान लियो हमार फाट गवा ई कुर्ता, हाँ। तो जान ले तोहरे लिए बहुत बुराई होइ जाई। तो पैसो निकाल दे, जैसे हम सही में अब फाट गवा। आई रे दादा। या इतना पैसा रखे हैं और दे छाती फाटत है। हले 1000 रुपया, 1000 रुपया ले लिहन है। तुम मिटाए तब छोड़बो, बाबूलाल का समझ पहले उछिंद कइ देबो, महतारी बिटियो, ठीक है? वहाँ भवही छोलावे खरती बताओ, 1000 रुपया लागत है, हमरे सब वहाँ घरे अपने नोच नाच दाढ़ी वाढ़ सब रख दीत है। और इन्हें वह भवही है, 2 अंगुर का ओका चली ही छोलवावे खरती 1000 रुपया वही लागत। पता नहीं कौन मेरे का छोलवावत। तैयार हो गई बहनी? हाँ, तैयार हो गई अम्मा। हलो 1000 रुपया। हाँ। और बाजारी में टहरियो और जोन जे रखे जोन खायो और बची पैसा तो हमें ना दियो, अपने लगे रखे रहे। रख लिया? हाँ, रख लियो। रखब ना अम्मा, सामान ले आई। हाँ, तो जोन जे रखे जोन खरीद लियो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, जाओ। तो जाइत है? हाँ, जाओ, टहरियो। 2-3 घंटा में आइब अम्मा। अरे, तो संझा भरे में आयो बहिनी, कौनो दिक्कत नाहीं है। ठीक है। काम धंधा हम कइ लेबे तब का? ठीक है, ठीक, हम जाइत है। हाँ, ठीक है, जाओ। अब लागत है ना, अपने दोनों जन के मुलाकात ना होइ पाई। ये का है? नरदाहे खिया जौन है हमार भाभी है, वही न देहैं अब। का है? भैया हमरे फोन कइके कहत रहे कि यहाँ वहाँ ना जाए दियो कहूँ इच्चर पिक्चर देखे। अब ये तू बाजार के बहाना निकरि आयु अपने घर से, और हमहू बाजार के बहाना निकरि आयन, तो मुलाकात होइगा, बाकी रोकथाम लागे लाग है अब। तब का करबो बताओ? अब तुही बताओ, हमरे कुछ समझ में आवत ना आए है। मोबाइल दे दी हमरे घर वाले, तो कहत हैं कि तुमका कहूँ आवे जाए के जरूरते ना है, मोबाइल में आपन देखा करो गाना पिक्चर। हमरे घरे चलावा करो, कोनो दिक्कत नाहीं है। तोहरे घरा ऐसे कहाँ चलावा करी? बे, हमार अम्मा सको नाहीं करत ही, चलाओ, कोनो दिक्कत नाहीं है। पप्पा हमार तनी टेढ़ हैं और बाकी अम्मा हमार सही हैं। हाँ। हाँ। बप्पा तोहरे रहत हैं ज्यादा, अम्मा तोहरे तो हर बार आवा जावा करत ही। घरा तोहरे हाँ, घरा तो रहत हैं। हाँ। बप्पा। वो देखी थे वही बरंदवा में यहाँ लेटा रहत है, उनका तर तबीयत खराब रहत है का? तबियत नाहीं खराब रहत, कौनो काम लागत है तब जात है, नाहीं तो वहीं रहत है। एक काम करो। घरे उते जात नाहीं है। हम तो कहित है ना कि अपने अम्मा से कहि के उन्हें कहूँ भेजवाई दियो, कहूँ चला जाए घूमे टहरे। ठीक है, और का? कौनो दिमाग लगाओ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, अब घरे जाए दियो, तब हम बताई अम्मा से, तब चला जाए। पिक्चरो के बहानवा जौन मिला जात रहा, उहो दिमकिया तुहीं बताए रही हो कि आए नरदाहे के टीवी देखे बहाना मिला जाई। और बाकी आज बजरियो वाला तुहीं बतायो, तो वैसे तुहीं दिमाग लगाए के उन्हें कहूँ भेज दियो। ठीक है, और का, तो हम जाइत है घरे अब आए, तो जाओ फिर घरे, बताई। कौनो दिक्कत ना है। हाँ। और अगर केहू देख लिया वही हमें दोनों जन का, तब रस्तों में आवत। अरे का, वो सभे जानत है कि बर बजारे गए हुई हैं, और का। हाँ। तब जाओ, थोड़ी सब करे लागे। अम्मा तोहरे कुछ कहते नाही, बप्पा माने कुछ ना है, आजकल मेहररुए के चलत है। चलो ठीक, हम जाइत हैं। जाओ। आई गयो? हलो, या दे बोतल पकड़ो, जा पानी भर लाओ तो नल से। बे बप्पा, अभी गर्मी लाग है, जैसा आए थे तुरंत कमवा रुकवाई दिया था। तोरे महतरियो बिटियवन के हरदम गर्मी लाग रहत है, हरदम लेके पी लियो। एक से एक दिक्कत ही रहत है। जाए लेके पी ली? तो तू कौने दिन रात खरती? हम हाँ? पाइप जाए दो हम। अभी बता। काव? काव लाई? काव लइके आयन है? हाँ। आपन सामान लइके आयन है और काव लइके आयन है? मने खाए पिए वाला और काव लाई? 1000 रुपया का के हो? 1000 में देखो बैगवा भर के लइके आ है। काव लाए हो? जूरा बक्कल लइके आई आपन। जूरा बक्कल? हाँ। अरे कौन जूरा बक्कल लइके आए हो? अरे बारे में लागे वाला? और मेकअप के सामान लइके आयन है, कुछ खाए पिए वाला नहीं लायन है। कहने लायक खाए पिए वाला 1000 रुपया, तू खाली जूरा बक्कल में हम मुँह में लगावे वाला जूरा लाए हो का? दिमाग ना खराब करो, बप्पा नाई है, पैसो नाई बचा, हम जाई दी। ये पैकेट तुम खुइया ले होते हो। तमाकू माकू हम खरीदे ना जाबे, ठीक है, अपन बेइज्जती करावे। ए, बड़ी बेइज्जती करवाए वाली हो। डाइनिया तू का अपने वाली आदत तो सिखाई। तो अम्मा बताई दिया, जा। हम बताए काहे ना दिया बाबू? कहा तू डाइनिया वाइनिया के बताई दिया। ले लिहो और से 1 रुपया मांग लिहो। आज यहाँ तो ये सोटस मार दे, खोपड़ी उन्हों फाट जाए। तब के दी पैसवा? ना दिया भाई। तब तू ना देबे, तब के दी? जब तक एक गिलास पानी ना भर के देती, तो एक पैसा ना देबे। ए, अबहिन खाली तो नहीं दिहन है। हाँ, तो जब हक कहिया देते हैं? नहीं, रोजे दी थे, तब नहीं। तोर ओर के धई दे बारे बारे कहीं। देखियो भाभी, नहीं अखियम कोच देबो। आइ गयो भैया। हाँ, जब गैस रखा है तब का करे लकड़ी वकड़ी तूरत हो? हम सोचन ह कि अब इधर बरखा वरखा है, लकड़ियों पे यहाँ बनाई लिया करी। बरखा है, लकड़ियों बनाई लिया करी? हाँ, खाना में। बरखा में तो गैस पर बनावे के चाही, लकड़ी उकड़ी भीज रहा था, बढ़िया से बरबे ना करी। अब ये कहि दो कि भाई घाम है, हाँ, तो सोचत हो कि जई दिन घाम है, तई दिन बनाई ली, जब बरसे लागी तब तो भाई तब गैस तो भाई साहब बनइबे करब भैया, निकल एक ठो बात है। का हो? यही देखो मोबाइलिया सही है। बड़ा बढ़िया मोबाइल है रे भौजी। तहार भैया बहुत बोलेन ही। के का? तोहे कहिया कि कहूँ आवे जाए ना दियो तो मोबाइलिया है खरीदे हन। ये मोबाइल हमें खरीद लियो है? हाँ, अब कहूँ जावे की जरूरत ना है, मोबाइल में पिक्चर गाना देखा करो। सही में? हाँ। हाय रे भौजी, तू तो बहुत नीक तू ही हो। हम, ठीक है, ठीक है, तो हम ना जाबे कहूँ, जब मोबाइल लेते तो कौन जरूरी है जाए के तो अब हम ना सुनी कि कहूँ आए गए हो ना, कोई घरे बैठ के पिक्चर गाना देखे। ना जाब कहूँ। ई बताओ, इनमें रिचार्ज जो करवाई हो ना? पूरा है। है? हाँ। कई जीबी मिली? 1.5 जीबी मिली, सिम उम सब लाग है, मन सही है। सही में? हाँ, सिम उम लाग है, पिक्चर गाना जस मर्जी जस देखो। भैया बहुत महात है हमें ना। तब महात काहे ना आई हैं? बहुत ज्यादा ही महात है, मोबाइल वोबाइल खरीदवाई दीन, कहीं पैसा वैसा दीत हन, जाओ ले आओ मोबाइल खरीद के। तब ठीक है भौजी, तू जौन काम कहबो ना, तौन काम हम तुरंते फट से सुना करब। ठीक है, और का? अब चलो घमो ना, ये परेशान हो, देखो इतना नीक सूख चेहरा मोहरा है, खराब हुई जाई, करिया हुई जाबो, तब भैया तुमका पसंद ही ना करिए धीरे धीरे। अरे जाओ भैया, मजाक करत हो, चलो। मजाक करी थे, बतावत ही। पता नहीं कहाँ रही, दिमाग खराब। का बोलाए रहे हो? बा यार, कहाँ तू रुक जात हो, दिमाग खराब किहा रहत हो। अरे बच के आवे परत है कि वैसे भाग आई? बच के आवे के परत है। का भवा? अभी का लड़कवन घते का कुल तूरा करत हो? इधर आओ। का भय बताओ? का भय बताई? कौनी चीज खत्ती बोलाए है? गुस्सा लागत है, बुलाए लिहन तो? नाही, गुस्सा नाही लागत, हमने कही थे। हम जानी कोनो अर्जेंटी काम है। अर्जेंटी काम, वाह लियो, अर्जेंटी काम रही तब्बे तो मिलबो हमसे, ओस नाही मिल सकत हो? नाही मिल सकित है। तब का? कुछ दिमाग उमाग ना काम करत है तहार? का भवा, बतिया बताओ, हम कुछ कहबो तो नाही करें। देखो। ले ले मोबाइल। मोबाइल भैया हमरे लाई दिहिन हम्मे खरती, भाभी हमरे लायक हम्मे दिहिन मोबाइल, रिचार्ज करवाए दिहिन, सिम खरीद दिहिन। तब? तब लियो, तोहरे पास मोबाइल होइ गया। अरे, हमरे पास मोबाइल होइ गया तो तोहरे पास तो मोबाइल है। अरे, हमार अम्मा लिहे रहत ही। अरे यार बाबू, तोहार अम्मा लिहा रहत ही, तो जैसे तू अपने कहत हो कि अम्मा हमार सके नाई करत ही। हाँ, सक तो नाई करत ही। तो मांगब तो दइ दिहैं, अइसन कोनो बात नाई है, मांगब तो दइ दिहैं। तू उनसे मांग ले मोबाइलिया। हाँ। बस वही तोका दइ दिहैं ना, तो आराम से दोनों जने बतवावा जाई। हाँ, ठीक है, ठीक है। ई बताओ, राती वाती मुँह सोई जात ही, जानी नाई पउती। ओमन व्हाट्सएप बनाए हो? हाँ, व्हाट्सएप बनाए ही, फेसबुक सब बना है हमरे मोबाइलिया में। तो व्हाट्सएप से ना वीडियो कॉल बतवावा जाई। हाँ, ठीक है, ठीक है। कही थे बस बाबू ना, मन नाई लागत रहा। अब इस बतवावा जाई तो मनो लागे लागी ना। हाँ, तब का? बताई? तब जाइए। तू अकतान ही हो। डर लागत है, केहू आए में ना जाए। पसीना बहुत हमरे होत है। गर्मी बा आज ना, लागत है बरसी। हौक दियो ऐसे तनी भर। ऐसे कौन में हौक दी यार, देखो हवाइये ना लागी। अच्छा, पोंछ दो, पोंछ दो। ले। पता नहीं काहे, जैसे तू छुअत हो ना, बहुत सुकून मिले लागत है शरीरिया में यहाँ। अच्छा। हाँ, हम तो कही थे ना, दुइ चार बाजी बीमार रहेन, और तुमका देख लिहन, बस बीमारी दूर होइ गई, तुरंत ठिकाई गएन। तब? अरे, होत है ऐसा, प्यार में ऐसे होत है। प्यार में बहुत ताकत होत है ना। तब जाई। जाओ भाई, तू अकतान हो, लेकिन अब जान लो कि नंबरवा ले लियो हमार। हाँ, नंबर तो भुलाई गए, अब कम्मे ली। भाई, तू आपन नंबर बताओ, लियो, आपन नंबर मिस कॉल मार लियो, बवाल छोड़ो। गवा मिस कॉलवा? हाँ, गए। लास्ट में कितना है? लास्ट में हमार 30 है। 30? हाँ। तो ठीक है, अब जाई थे, ही लागे देख ली, नंबर सेव कर ली। जाओ। नहीं, अम्मा हमरे डिलीट करा करत ही। जाओ। ठीक है, ठीक, हम जाई थे। मन नाय कहा थे जाई देख, चलो कहूँ घुमाए लाई। आई रहाई दो, बाद में चला जाई। चलो, फोन से बत के चला जाई। हाँ, ठीक। ठीक है, और कहो अपने हलिया? ठीक रही थे हमरो। और तबीयत पानी बढ़िया रहत है? और कहिया अइबो घरा? कहाँ? हमरे के यहाँ, और कहाँ? कैसे बतुआत है अम्मा? तोहरे मामी से बतुआत रहे। अच्छा, बतुआई लो तब बताई। ठीक है भाभी, रखो ना, अबे लगाई थे रुक के। ठीक। बहुत कहा बहनी? दिन भर बतुआवा करत हो अरे अम्मा, तब तू तो। का करी, हमकन हाल चाल ले ली। एक ठो बात कही अम्मा, गुस्साबे तो नहीं? कहो बहनी, कौन बात था है? कि नरदाहे के यहाँ पिक्चर देखे जाए मन नाई कहत है, तू मोबाइलिया दे देती तो हम ही चलाई। ठीक है बहनी, हालियो मोबाइल, जेमा तहर खुशी हुए। बड़े आसानी दे दी अम्मा। आराम से बैठ के घरे देखबो, कहूँ आए जाए के परबे ना करे। उहे बतिया है, उनके घरे जाओ ना, तो सब गुस्सात हैं। तब बहनी उतनी दूरिया गाँव में जात हूँ, घाम लाग जात है, इतना घाम होत है। तब चलाई न अम्मा, फोन ओन I केहू ना, तो हम दे दिया करब तुमका। ठीक है, ठीक है, मामा चला फोन आई तो हम दे दिया, ठीक है? ठीक है। तब जाई थे घर में आए। जाओ, ले जाओ, बतवाओ। हेलो। हाँ बाबू। हाँ बाबू। कहाँ हव, फोन नाहीं उठावत हव? फोन उठाई था यार, साइलेंट पर लगाए रही, टाइम लग जात है। यक्के रिंग में उठाई लिया करो, ठीक है? उठाई ले करिए से, काहे परेशानी? का बतवा थी? खाए वाए? ना, ना खाए हन। का करत हव? बस तोहरे याद में खो। तुमका खत्ती हम खेते में आयन है, ठीक है, इतना तेज घाम है, तब्बो बतुआए के मारे। कहा करबो यार, प्यार की होई तो उतना तो ये होई करी। घरा रहन तब बप्पा बप्पा रहन। बप्पा हरामी है सारा। अम्मा तहार तो तहार तो ठीक। ओए। का हुआ बप्पा? का करत ही यहाँ? कुछु नाई, वह मामा के फोन आवा रहा। हाँ। तो वह बतुआत रहन, तो हम कहन जाई थे घर, तब बात करवाई थे अम्मा से। तू हियाँ, तू का मोबाइल लेके कहा रहा? के कहा रहा? हाँ। अरे, ले लिया रहन तनी भर। का करे ले लिहू रहा? अब देखो, पिक्चर उच्चर उनके घरे देखे नाई जाइत बप्पा। हियाँ खत्म पिक्चर चलत रहा। आए रहन तू लगाओ, मामा के लगे फोन लगाओ, लगाओ। चलो घरे बतुआ लियो। नहीं, तू लगाओ, मामा के लगे फोन लगाओ, लगाओ मामा के लगे फोन। कहे ना कि अब्बा हम लगाइब। ना तो तू अबहीं बतुआते रही तो हम आए ना काटियो, तू लगाओ मामा के लगे फोन लगाओ। दादा। तू लगाओ, मोबाइल ते दे, यहाँ लंग लाओ, यहाँ ला मोबाइल। दादा नंबर। हम मार दे, बदवा दे, बटे उटे, मर जाबो। के कहा रहा तू का मोबाइल छुए? के कहा रहा? अरे लइ लिहा ना बप्पा वैसे। काहे लइ लिहू? दादा काहे बोलत हौ दादा? चलो अब्बे अम्मा से हम बताई ना है कि ये बोला करत है हमेशा। अब्बे मार के दे डंडा, अब्बे नकुनो उकुनो फूट फाट जाई। अम्मा तोहरे तो तुका बढ़ाए भाई। तू कहाँ रहे हो? अब तुका हम बताए कहूँ आई जाई? मोबाइल दे दो, चलो दीत है घरा। चली जाना, ऊ तमाचा मारब अब्बे, अब्बे लौट जाबो अब्बे। दिमाग खराब करे रहत है। हरामखोर। कमी तोहार ना है, कमी ओके डैनिया का है, जौन तुका जौन चीज मांगो बस फट दे हाथन दे दियत। चलो आई थे आज उन्हों बताई बब्बे। बहुत गर्मी है। का करत हो? बैठी सुताई था। का करत हो? वल्ली रहन हम कन बैठ जाई उठ के। हरदम वल्ली में बैठी रहा, हमें तो कहता ही भाई, मोबाइलिया तोहार कहाँ? मोबाइलिया तोहे कौन काम है मोबाइलिया से? हाय कहाँ, एका तो बतइबो। मोबाइलिया हम अपने बिटिया के दे दिहन। का करे दे दिहू? तब वहाँ जात रहे नरदाहे के यहाँ सीरियल देखे, तब तुम्हें बुरा लागत रहा। अब नाई जात ही, घर ही में बैठ के देखत ही, तब बेकार लागत है। घर में कहाँ ही ते गोहराओ तो घर में ही, बड़की तो देवी वाली है। तू ना वका बर्बाद कइके तब छोड़बो, मिटाए तब छोड़बो। तू ऐसे पुर पुर बोला करत हो। पुर पुर बोला करी था। कहाँ मिटी जाती बता? ई मोबाइल कहाँ रहा? मोबाइल कहाँ रहा? कहाँ रहा ई? ये मोबाइलिया बिटिया के दिहन रहा, हम दिहन रहा। का करे दिहु रहा बिटिया भाई हम? हम दिहन रहा सीरियल पिक्चर देखे खातिर। वो सीरियल पिक्चर देखा रही? हाँ। कि वहाँ सीरियल बनावत रही? का बनावत रही? तू कहाँ का चाहत है बता? हम कहा ई चाहित है कि वो बतुआत रहे कोई से खेतवा में। तू झूठ बोलत हो, तू कुछो ना जान पावत हो। हमने कुछो ना जान पाई। हाँ। मने अपने काने सुनेन, अपने आँखी से देखेन, हम झूठ बोली थे? जब हम उससे पूछेन कि के रहा, तो कहती मामा हूँ। हाँ, तो मामा रहे, हम इसे बरो फोनवा आवा रहा, इनके मामी से हम बतुआत रहे। हाँ, तो जब हम कहन कि ठीक है, लगाओ, तोरे मामा से हमहू बतुआ ली, तब कहती नाही, ना लगाई। तब ना लगाई, सो कभी काहे ना लगाई? तू ज्यादा ज्ञान ना बताओ भाई हमें, ठीक है? ऐसे चिल्लात है, बुढ़ऊ टुढ़ऊ बहुत बोलत हो तू। हम बोलब, ऐसे बोलब। काल के दाई अब उल्टा सीधा कोनो काम होई तो भाई के जिम्मेदार? ऐसे जैसे तू बकर बकर करत हो, उल्टा सीधा काम हो जाई। तोरे दिमाग में कीड़ा काटत है, कीड़ा आई दिमाग को, अपन दिमाग का ढक्कन खोल ले। हाँ, हमें तो कीड़ा काटता है ना। हाँ। तोरे का, उ ना जब काटत। देखो, जब हमरे बिटिया पे भड़का रहत है। हम भड़का रहे थे भाई, देखो, हम अच्छा के लिए बोली थे। तो हमार बिटिया कुछ गलत ना करती, सब सही करत ही। अब ना कहूँ आए ना जाए, तहार काहे के मतलब है, घर हम ना रहे, भाग जाए। घर में रहा तो ठीक है, हुआ खेतवा में का कर रही भाई? तो खेतवा में भाई, जब वो फोन आवा हो एक मामी के, घर ना बतवा पावर रही। घर में नेटवर्क ना आवत है, बहरवा नेटवर्क। बहरवा आवत है? हाँ। कान्हे बैठा घुमाओ तब नेटवर्क रही। तुम्हें भरोसा नहीं होता है ना? ना होता। हम पूछाए देते हैं बुलाए। हाँ। हे खुशबू, यहाँ तो बहनी, यहाँ। का बा अम्मा? बहनी, के फोन आ रहा बतुआत रही? ताकन मार दे, बखिया फूट जाई। अच्छा, ज्यादा ना बोलो, बताओ तो बहनी, के आ रहा फोन? हमरे सहेली का। वाह, देखो, सहेली के फोन आवा रहा। लगावई, सहेली के लगे फोन लगावई। ते लगाओ, सहेली के लगे फोन लगाओ। मोबाइल ना ले रहा थी जब वो ना तो ते लगाओ, कोई ओकरे घर उठइहे तो लगाओ। ओके बप्पा लेके चला जात हन ड्यूटी। चूतिया बनावत ही। मामी फोन ना आवा रहा? मामी ना आ रहा, सहेली के अरे तो सखी सहेली का आवा हो फोनवा तो तू का है? हम यहाँ डंडा बाप हम अब तोहरे ऊपर के बता दी था, हमार मूड बहुत खराब हो गया। चलो ना, दिन कुआरी करो तो जैसे कोई चोरी कर दिया है। अब भाई तो बहिना मामा रहे, अब सहेली रही। तब डर के मारे नाहीं बताए। डर के मारे नाहीं बता, तो ऐसे चिल्लाते हो बकर बकर। जो उल्टा सीधा कब्बो हम सुन पायन, हम पटक दिया मोबाइल फूट जाए। इनका काम है चिल्लाए, जाओ तो। ठीक है, पटक दिया भी मोबाइल फूट जाए। ऐसा है, पटक दे। और ओकरे बाद में यहाँ तुहार का करब, भगवाने जनिहैं। अब भाई तू ना जानो कि हाँ। चुप रह, ज्यादा चिल्लाना नहीं, गटइया दबाई देता है। पता नहीं कहाँ बैठी रही तो दरिद्रनियो हमरे घर में आई गई हुई, तो पूरा घर बर्बाद किया दिया। भैया। का भाभी? ई बताओ, ई चार्जिंग मोबाइलिया लाग रहा। हाँ। और 10-20 फोन आ चुका, कौनो लड़की बोलत रहे, कौने फोन आवत रहा रे? कहाँ वो कंपनी वाली रही हुई भाभी, वो रिचार्ज के बतावत रही हुई कि प्लान खतम होए वाला हो का, डलाए लियो। ओ, हमें चूतिया ना बनाओ, कौनो लड़की बोलत रही और फिर बोलेन तो बोलबे नहीं किहिस, काट दिहिस फोन तुरंत। होइ सकत है तहार बहिनिया ना रही हुए, ना जान पाइस हो। बहिनिया का आवाज हम पहचानित हन। नाही, एक दिन किहा रही ना, हाँ। तो बतुआने ना हाल चाल भवा रहा। तब कहत रही, "भैया मोबाइल है?" तुम कहन कि हाँ, हुआ एक दिन बताए ना, बतुआने नहीं रहा तू। हाँ, बतुआने तो तब नंबर तहार ले लिहिन ना। तब वही किहा रही है। अब पता नहीं काहे काट दिन, उनका मोबाइलिया ना खराब होइगा हुए। ठीक है, आज तो बच गए कौनो मेर के। निकल, अब दोबारा अगर आइ गए फोन, तब बताइब तुमका, हम मोबाइल वोबाइल छोड़ लेब, देब ना। नाही भाभी, मोबाइलिया काहे छोड़ लेबो? लाओ मोबाइलिया, लाओ। कौन नंबरवा रहा? भाई, कंपनिया वाला हुआ है, ये रिचार्जवा ना करो तो दिना भरे में यहाँ 50 बाजी फोन करत है। अच्छा, कंपनिया वाला एक दुइ दाईं लगाई, बीच चट्टी नाहीं लगाई फोन वोन। जब फोनवा ना उठइबो ना, तब वो लगावा करत है। अच्छा, ठीक है, कौनो बात नाहीं है। तू कंपनी के बारे में भाई नाहीं जानत हो भाभी। हाँ, हम जान पाइत है। तो हम जान ना पाए कुछ उल्टा पुल्टा, ठीक है? उल्टा पुल्टा हम हइये ना, हम तो जान का पइबो। हाँ, ठीक है, तब हम जाइत है। निश्चिंत रहो, निश्चिंत, हमरे तरफ से निश्चिंत, कौनो चीज की दिक्कत नाहीं है। ठीक है, और का? हाँ, जाओ। मरवाए डारी कैसे हुई? हेलो, का 50 फोन लगावा करत हो? भाभी हमरे जान जाती अब्बे। हाँ, गुस्सा में तो बोलते हैं, रखो, बाद में बतुआब। दिमाग खराब किहा रहत ही। एक बाजी फोन ना उठे तो कौनो जरूरी है 50 बाजी लगाए? ए अम्मा। का हो गइल? आलू खतम होइगा है। हाँ। और बप्पा के भेज दे बजारे। बप्पा का पठाई दी, तू अपना चली ना जाओ ले आओ। आज हमार नाई जाए के मन कहत अम्मा, कहि दो सैगर आलू आलू ले आवे, ताकि जल्दी खतम ना हुए, और हरा सब्जी जावा करब हम ले आवा करब। ठीक है, तब अब का कहे देत है। हाँ, उन्हें जाओ भेज दो, ठीक है? ठीक है, बहार ले तनी। लाओ, हम बहारी थे, तू जाओ पैसा देके उन्हें भेज दियो, लाओ। हाँ। ठीक है बहनी, बहार के और चारा गोलियाई दियो, आइब तो हम बाद में बहाई देब। ठीक है अम्मा, ठीक। जाए। हाँ, ठीक। आइ गे आज एक्को जने तो मार दे, टांग टूट जाए। जब देखो जब इन्हें बुढ़ऊ के वाला रास पकड़े रहत है। ये का तोर आँख फूट जात है हरदम? हलो बोरा, आओ जाओ आलू ले आओ 15-20 किलो बाजारी से जाए के। बाजारी से? मने आज सूरज पूरब से पश्चिम कैसे हो गया हुआ भाई? हम का करे बाजार चला जाए? तोहरे मातरी बेटी हो जाती हूँ ना। काहे तू नाहीं जाए लायक हो, तोरे फालिस मार दिहिस? हमरे फालिस नाहीं मार दिहिस, लेकिन तोरे कुल बिटियो मातरियो दोनों मरवाए हो फालिस भाई। जब अपना दोनों मिली जात हो बाजार। तब जात रहे, तब जात रहे, 15-20 किलो आलू हमरे ना उठाए पाई। काहे ना उठाए पाई? ले घाम लागत है। उठाए ना पाई। तू नाहीं ले ला था? हाँ, हम तो लेते हैं भाई। हलो बोरा जाओ लेके आओ। हम ना जाए पाए, जाओ अपने बिटियो को भेज दियो। बिटिया नाहीं लाए पाई। तो अपना जाओ। 15-20 किलो आलू वजन हो जाता, जाओ ले आओ। हाँ, तो वो हम ना लाए पाए। काहे ना लाए पाए? खाए खाए पली हो अपना हम। हे बुढ़ऊ, ज्यादा खाए पिए के ना निहारो, ठीक है ना? तार खाना पानी सब बंद कर देबे, जाओ लेके आओ आलू। तू ही कमाए खवाते हो भाई, अब्बे हम खरीद लाई आलू। हाँ। अब्बे छछंद फैलाइबो महतारी बिटियो के। ना, छछंद फैलाइबे, तो आलू इकट्ठा ले आओ, जौन हरा सब्जी रहा करे, जौन बहरी जावा करे, ले आवा करे। तब बहनिन का भेज दे, तू कुल ले आवती भाई। बहनी इतना वजन ना उठाए पाई हैं। बहनी ना उठाए पाए हैं इतना वजन। काम करे के ना कहा, हर घड़ी डंडा लेके बैठा रहत है, टेका चली जाओ, मूड ना खराब करो। लेके ठीक है, ये कहा बुढ़ाई गया है, नहीं तो महतारी बिटियो दोनों जन का छोड़ छाड़ चला जाए परदेस में, कमाइत खाइत अपना रहे, तब देखित कितनी बड़ी सब दादागिरी वाली बनी रहे हो राजनीति हवा में। सही तो कहत रही हो, तहार अम्मा तनको शक नाय करत ही। देखो, बिस्कुट खवाई, चाय पानी पियाई, अपने दोनों जन का छोड़े ही बतवावा जात है, शकौ नाय करत ही यार। ऐ नाय शक करती मैं, तब तो कहत रहे। हाँ। देखो। का भाई चाची? हाँ, हाँ, धई दो, धई दो। देखो, कुछ नाय कहत ही आप। वो कुछ ना कही, वो समझत ही ना कि वैसे आए हुए हैं गौवा में कि हुआ तब का। हथवा तहार बड़ा सुंदर लागत है, इही में हमार नौवा नाय लिख लिख चाहत रहा, खदियरू? नाय लिखन, भुलाए गए। चुप्पे में लिख लेती हो, ऐसे इंग्लिश में लिख क्यों लेती हो। देखत उखत तब? तब शॉर्टकट में नाय लिख पाए रहा, के लिख लेती हो, के फॉर खदियरू हो जात। बस, चाहे KH लिख लेती हो। आई का बताई, नाय लिखेन और का, भुलाए गए। मेला में अंगूठी दिहन ना, उहे पहिरत हो ना? तब? कितना सुंदर लागत है। एक ठो ऐसा और ले दो। अब की मेला आवे तब। वादा ना करब। वादा ना करब, तत्काले तुमका बिसाती दुकाने खड़िया पर लई दियब। सोची बिसाती ना, अब की लिए बे। हाँ। चाहे चांदी के, चाहे सोने के। अब सोने वाला भाई न ले पाई। तो चनिया वाला ले दियो, अरे 500-600 का मिल जाई। हाँ, तो चानी वाला ले देब, उतना तो रुपया हम पहुँचे हैं। जब अपना कमाए लागब, तब तुमका सोने के पहिराई। ठीक है, और का? अरे, जौन कहा गए है ना कि बीए में यहाँ नौवा लिखाई ले, जैसा थोड़े पढ़ा जाई। भैया। हाँ चाची। बहुत देर से बैठा हो, हले प्यास लागल, पानी धानी पी लो। अरे चाची, बहुत ख्याल रखत हो। तब भैया का करी, इतना गर्मी है, प्यास तो लगता है, उतना घर से पानी नहीं पिया रहा, चाय वाय चाहिए, पी के बैठा था पैसे। अब तब का करी चाची, वह पूछत रहे ना कि नउवा जौन है सथवा लिखाए ले जाए दोनों जने। हाँ, हाँ, ठीक है। अब जैसे अकेले यही, और तोहरे लड़कियों बच्चे ना है, जैसे कहे मतलब लड़का ना आई है, तो के नहीं स्कूल लेके जाई? तब भैया साथे संगरी पढ़बो, ठीक रही, और गाँव भर के लइका हो। हाँ, हमरे साथे चला करिए, अब वो पढ़े के, इन्हों पढ़े के भाई। हाँ, हाँ, ठीक है, तब अब तनी हम बना लो है। हाँ, हाँ, जाओ, अपन काम कर, निश्चिंत रहो चाची, कौनो दिक्कत ना है, हमरे बहुत ठीक आदमी है। देखो। देखो, फिर आई भी। हाँ, ठीक है, दिमागवा तो लगाई ले जात है। बाबू, दिमागवा में कौनो कमी है हमरे? तब कही थे। अब जाई, ज्यादा टाइम होइगा। हाँ, जाओ, नहीं तो अम्मा शक करे लगिहैं इतना देर होइगा, ठीक है? हाँ। पनिया पिए को तो पी लियो। नाही, पनिया ना पी पाए। तब ठीक है, तब जाओ, और का। बहुत बढ़िया दिमाग लगाई तू यार। हाँ, जाओ। घरे बुलाई लियो। जाओ, नहीं बप्पा हम आवे वाला हूँ दादा। बाय। बाजारे गए रहे। अरे, वो तो हम कहबे कि ना कि भेज दे, सार चला जाए कहूँ। हाँ, तो उहे बतिया, जाओ। जाई थे बाबू, हाँ, मैं? जाओ, जाओ। जाई। जाओ, आराम से जाओ, चला जाओ, के नाई है अभी। ठीक। ए। चाचा, नमस्ते। अरे दूर रहो, तू का कर रहे हो घर में हो? आ? घर में का कर रहे हो? कुछ ना है, वो उनका फालतू बात ना करो यार। खुशबू का है। तू हमरे घर में हाले का है? ना। अरे कुछ ना है भाई, बप्पा पढ़ाई लिखाई। चुप। नउवा इनके लिखावे रहा तो वह पूछ रहे कि कौन लिखइहैं, वो हम जौन स्कूल में पढ़ी थे वही में लिखइहैं। मने बीए में लिखावे रहा तो वह पूछत रहे। हमहू तो वह लिखावे जाई थे नउवा। ठीक है, जाओ, निकलो। वो है बप्पा पूछे। मार देबे, हाथ जुड़ते मर जाबो, बता दी थी। तब रहे दो, हम पढ़बे नहीं करा। हाँ, ना पढ़ो। अकेले कहाँ चली जा मन? नहीं, पढ़े कोनो जरूरी ना है, ना पढ़ो। अब इंटर पास कर लिए, कर लिए। हम मार देबे डंडवा, हम और दे जुड़ते मर जाबो, मने बताओ। कौन जरूरी है कि ऐसे चाहे जेका घर में घुसेड़ ले भाई? मने तू चीन्हा जाना ना है। चीन्ही जान था से का? का चिल्लात हो? फालतू दिमाग ना खराब करो। चिल्लात हो? का चिल्लाई था? हाँ। मने तुहका ना बिलगात है, अखिया तोहार फूट गवा है कि उ घरा में यहाँ अकेले उ बैठी है, उ आवा है, मिला उ घुसरा है। अकेले कहाँ बैठी, हम लगा ही ना, पे पानी धानी दे के गेन है। तो का जरूरी रहा तुहका जाए का वहीं बैठती हूँ? वहीं बैठती हूँ? तब कहूँ का करे आवा? अब मार के ज्यादा ना बोलो, ठीक है? ठीक है। तो साइकिल से ले जाए पाबो का बताओ? पढ़े के जरूरत है ना। काहे नहीं पढ़े? ना पढ़े के जरूरत है। पढ़ी हमारे। हम पैसा ना दे पाए। काहे ना दिया? हमरे पैसा ना है, बप्पा साइकिल चलइहैं, हम बैठ के जा, चलो। हाँ। पढ़े के ना है। ना पढ़ब अभी। ना पढ़े। ठीक है, अब दिमाग ना खराब करो अब। अब मूड हमार बहुत खराब हो एक बार। हम रहिते तब काहे ना कौनो सारे आवत हैं घरा हो? ऐसे तोहार मूड खराब रहा से दिनों दिन। तू का कुछ बिलगाते ना सुरसा डाली हो। हाँ। तू मिटाए तब छोड़बो पूरा घर। ठीक है? ऐसे ज्यादा चिल्लाओ ना। हाँ, हम तो चिल्लाई थे, अब चली जाओ आँखी के सामने से हमारे। चिल्लाओ ना। पूरे नाते बाते में ये पता कर लिए नहीं, और कहूँ पता नहीं चलता बिटिया का हमरे। तू ही चिल्लान करत रहे पिटी पिटी, तबे हमार बिटिया नहीं मिला थी, जाए कहूँ आत्महत्या कर ली सी। अब्बे हम यह डंडवा उठ देब, अब्बे तू मर जाबो, ठीक है? अबहीं आँख तोहार राय खुला। सब जगह पता कैलियन, कहूँ हमार बच्चा ना है, मिलत है, पता नहीं कहाँ चला गए हैं। सब तोरे करम हुआ, तोरे करम हुआ, ठीक है? हमार करम का हुए? आत्महत्या कैली, कहाँ आत्महत्या कैली? तो सब जगह पता कैलियन, कहूँ ना पता चलत है कहाँ गई, कहाँ ना गई। काहे बस तो कहत रही कि घूमे टहरे दियो। तू चिल्लात रहे तब्बे कहूँ गई। अब्बे हमें डंडवा, अब्बे मुँह मोड़ देब, अब्बे जुटते मर जाबो, बता दी थे, अब खोपड़ी ना खराब करो, ठीक है? तू यहाँ नाद बातें में यहाँ एरो पहुँच गए बम्बई ट्रेन में बैठ कर। गए हुई कहूँ ट्रेने व्रेने से कट what गई हुई, आत्महत्या कैली सी चिल्लान करत रहे। ट्रेने से कट गए हुई, ट्रेने से कटी ना ही, ट्रेन में बैठ के गए बम्बई, ठीक है? बम्बई गए? हाँ। और तहूँ कौनो भगा ले जा तो हम फुर्सत पाए, ठीक है? खाली जहर वहर मर मिट जाए, बस खानदान मिट जात। यही लायक तो है ये, हाँ, दिखाते हो यही लायक। अब हम यही लायक दिखाई थे, अबहीं आँख तोहार नाहीं खुलत है, आँख नाहीं खुलत है, कही थे घर में कोई ना घुसरे दियो और ना घुमाओ, बिटिया हो तब उन्हें तू लड़का बनावत रहे। तब क्या का हम घुसे दिए हमें घर में? वो वही, अबहीं ना ये का आँख खुलत है वो, अबहीं ना खुलत। गोड़वा टूट गए रे बाप रे। गोड़वा टूट गए? अब मार डार, अब हम तोका बताए दी थे, समाज में कहूँ चले लायक नाहीं छोड़ी, बढ़ाए के रखल रही। अब हम तोसे बात ना करब। तू हमसे बात ना कर, तू घर द्वार छोड़ कुल चली जाओ, हमें कौनो दिक्कत ना है, ठीक है? तू यही लायक नहीं, हरामखोर बढ़ाए को कमाई बर्बाद कर दी एकदम। मिटाए दियो, आज कान्हे पे आवा, रख के ला तो गए।